जा रे मोटकी पतोहिया, इतना नाहीं खतम होत है, इतना बढ़िया ते खाब बनाए बाटे। अरे मोटकी पतोहिया, जकरे नसीब में बाटे ना ई खाना खाई के, बस उहे भर खाना खाए पाई ई नियर। अइरू गइरू नत्थू खइरू नाहीं खाए पइहैं ई नियर खाना। नसीबिया में ना लिखा होई कि खाई ली इतना बढ़िया, इतना टेस्टी खाना। खाई ले, खाई ले, मोटकी पतोहिया, तहूँ खाई ले, बैठ जा, बैठ जा, ले ले एक थरिया, ले ले, ले ले, बस तहीं भर बाकी बाटे, तहूँ खाई ले, आ जौन बचा बचा तौन ले जा, गइया खाए उदियम डारी आओ। हाँ बाबूजी, सही कहत बाटे हो, खाई ली हमहू, खाली बची बाटे ना, वो सब खाई चुका बाटे, आ तोहरे लोग खात बाटे हो, हम खाई ली, बस ले जाए बचा जौन, तौन हउदियम डारी आई। देखत है बहिनी लोग, भैया लोग, देखत है, हमार बाप होए, हमार बाप, हमहीं क सुनाए सुनाए, हमहीं क सुनाए सुनाए खाना खात बाटीन। चाहे जवन होइ जाए बहिनी लोग, भैया लोग, हम अपने नइके के आने जाब तो जाब, हाँ, नाहीं तो यनिका लोगन के हई मामूली रसरी हमई रोक नाहीं पाई। अरे हमार नइकी हमई माफ कइ दे, माफ। तुहई आने अउतन हमार जाने मन, आने अउतन, लेकिन का करी, हमार बपवा हमई कहूँ के ना रहे दी, कहूँ के ना। का भा रे बुढ़िया, का भा, काहे मुँह बिदोरे बाटे? हे बनवरिया के बाबू, हमरे बेटवा के रोके आओ तो रोके आओ, मारे आओ तो मारे आओ, लेकिन पगहिया से काहे बांध दिया ओका? वो भैंसे वाले पगहिया से काहे बांध दिया? काहे? हमार बेटवा का कई दिहिस, कवन बेजाह कई दिहिस? अरे बूढ़ा, चाहत बाटी जैसे हम कांडवा करी था वैसे लरिकनो करे, लेकिन बूढ़ा ई भुलाई गई, लरिकन हमार हुए, हमार। तो जवन हम चाहब तवन भर होई यहाँ घर मा, समझियो कि नाई? यहाँ घर के हम मुखिया होई, मुखिया। हाँ? केहू ससुर के नाती में इतना हिम्मत नाई बाटे कि हमरे आज्ञा से जाए। वन्हई मार मारी के, मार मारी के हम धजिया उड़ाई धजिया, है नाही ताऊ। हाँ, चिदुआरी ले दतवा, चिदुआरी ले, है घुघटारी। हंस ले, हंस। लाव, लाव, डंका बजाव, डंका। हाँ, हमार बेटवा तो बांधा बाटे आज ना भूखे प्यासे, आ ठूस लिया तन रे, है मटकी तोर तो मर्द हुए मर्द। तै तनी भर हमरे बेटवा पर रहम खाई जा, खवाई दे खनवा बेचारे के। जा ये सासू अम्मा, हम काव कई दिहन, हैं? जब बाबूजी उहे मेर बतिया बोले बाटिन त हमारे हंसी छूट गए और का करी? काहे? काहे बनवरिया के बाबू, काहे हंसावत बाटे वो सबका? मने हमार बेटवा तोहर का बिगाड़े बाटे, छोड़ दे, छोड़। अरे अबहिन वकर उमर बाटे, जवानी बाटे, जवानी। त जवन वकर मना कही तवन उ करी। हे बूढ़ऊ टूढ़ऊ, ई ना भुलायाओ कि मोटका हलवइया के बिटियावा के जन तोहर बेटवा बाटे ना, मनसेधू, मनसेधू, त याद रखे बूढ़ऊ, जब हम्मे रोवे आवत बाटे तो रोहू आवत बाटे। हाँ, जतने रोया बाटे उतने ना रोवायन, त हमरा नाम मोटका नाई। ई भाई बात मोटकी पतोहिया, ऐसा, ऐसा तड़ातड़ जवाब दिया के चाही, चाहे जे आगे हुए। हैं, जब हमार गलती नाई, तो हमार गलती नाई। तू ही मोटकी का अपने मुड़ा चढ़ा के बैठे बाटे हो। एक ठो घुघटा ही तो देखाता नाई बाटी जुल्फहिया। कान कहाँ बाटी उहाओ? है नाही तो तीन के तीनों पतोह के बिगाड़ के बैठा बाटे बनवरिया के बाऊ, तीन के तीनों पतोह के। का बिगाड़े बाटन रे? का बिगाड़े बाटन? मने पतोह भले हुए, लेकिन केहू के बिटिया हुए ना, तो उन्हीं का अपन बिटिया हम बनाई लिहन, तब बिगाड़े वाली कौन बात बाटे? हैं? जाई दे अम्मा, जाई दे, ना कुछ बोल, ना कुछ बोल, तोरे बोले कोनो फायदा नाई बाटे। कहा नाई बाटे, भैंस के आगे बिन बजैबू, भैंस खड़ी पगुराई, और कुछ ना कह पाई। या मटकानी हरामजादी, बस ते इतना सोच, इतना भगवान से प्रार्थना कर कि हम खटिया में बंधा हैं तो बंधे रही, जब छूटब मटकाऊ तो तोहार इतना बैंड बजाइब, इतना बैंड बजाइब कि तू कबो बाजे लायक बचबू नाई। निहायत बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहे कहत होबो कि चंपा बहिनी इतना चुपाई मार के काहे बैठी ही। बहिनी लोग, भैया लोग, जहिया नीक खाना बनी जात है ना, वहिया हमार दिन बनी जात है, दिन। हाँ, इतना नीक खाना छोड़ के हम बतकही करब। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइला, वीडियो के लाइक कइ दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर करियो। बनवारी भैया के संगरी आज का होई बहिनी लोग, भैया लोग, जरा कमेंट बॉक्स में बताई दियो। अरे दादा, अरे दादा, अरे माँ बहुत जोर पिरात बाटे। अरे दादा, अखिया वखिया करिया होइगे करिया, ये सब मार मारिन है बाबूजी। अरे हमार महतारी, तनिका मोह मया नाई बाटे तनिका। अरे बड़का बेटउआ होई, बड़का बेटउआ। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा, हमें बचाई ल्यो। निहायत बड़े जने बहिनी लोग फुसलावत बाटिन हमरे बुढ़िया के, लेकिन ये भुलाई गइन कि बुढ़वा के होते हुए यहाँ घर में केहू के ना चला है और ना चल पाई, चाहे हमार सासू अम्मा हुए, चाहे सासू अम्मा के बप्पा आई जाए, बप्पा। का करी बेटवा, का करी, हमरे बस में नाई बाटे। ई जन तोहार बाप है, जल्लादिया, कब बज हमार बात माने हुए? जवानी से लइके बुढ़ापा तक यक्का बात हमार नाई मानिस। ई आजा अपने मन के करत है दादा। नाई त का बूढ़ा, तू का चाहत हियो? का चाहत हियो? तोहार बात मान मान हम बिलाई जाई, बिलाए? हाँ? ये देखो, अगर आज तोहार हम बतिया मानी तो हमरे पतोहियन के जिंदगी खराब होई जाए। अरे तो खराब नहीं होई जाए देता। कवन कही तोहार पतोहिया, तोहार बिटिया हुए बिटिया, अपने बिटिया बेटा के बारे में सोची ना पात, पतोह के बारे में सोचबो? हाँ? बुढ़ऊ टुढ़ऊ। बस बुढ़िया बस, बहुत भई तोर, बहुत सुन लिहन, बहुत। तोरा ही घतन, जैसे ते नहीं बाटे बुढ़िया टुढ़िया, वैसे दुनिया के हर सास ससुर बाटिन, तबे पतोहियन के गैर समझत बाटिन। लेकिन अगर हमरे घतन जब बनी जाए ना, त बेटवा पतुआ ह बिटियन में कौनो अंतर ना निकाल पावे। एक नंबर बात बोले बाटो बाबूजी, तोहरे घतन कहाँ केउ बन पाई, चाहे वो हमार बूढ़ा हुए, चाहे चटकीला के बूढ़ा हुए, चाहे जेकर बूढ़ा टूढ़ा हुए। एक नंबर त बात बोलबे करी बुढ़वा टुढ़वा हे घुघटाही, एक नंबर बात बोलबे करी। रुकी जा रुक, एक दाई हम खुली जाई यहाँ से, तब बीरेंद्र के लगे फोन लगाई के ना तुहे चार गारी दवाइयन दखिनहू, त हमहू बनवारी ना आई। हे बड़े जने, बस तोहरे में हमरे बीरेंद्र जी में इहे त अंतर बाटे। हमार बीरेंद्र जी हम्मे बहुत मोहाथिन, बहुत प्यार करथिन। आ तू दहिजरू क पूत, तुहे भगवती माई समेटई, तू हमरा बड़की जीजी के देखई जरत है। तनी गोरहर हमार बड़की जीजी, बस तनी भर मोट बाटी, आ हम्मे देखत हो, हम्मे करिया बाटेन करिया, सावर बाटेन, लेकिन हमार बीरेंद्र कब्बो हम्मे ताना बोली नाई मारिन। हाँ, ना तुहे ताना बोली मारिस, ना तुहे घपक्का मारिस, ना मुक्का मारिस। यही की त तू मूड़े चढ़ के बैठी बाटी ओकरे सारे के। मिली जात जो हम्मे त हम ओका धोते न अच्छे से। अपना तो मेहरारू राख नाई पइहे नट्टू, आ दूसरे का चला बाटिन राह देखावई। अरे याद रखे याद, जब तक हम नाई बोली थे सीधी साधी बने बाटे तब तक फायदा उठाए ले उठाए। जहिया हमरा ऊपर आई गई काली मैया, वहिया मार मार के ना तुहे काला किहन, त हमारा नाम मोटका नाई। बस तोहरे घतन पापिन के सुधारे खातिर काली मैया मेहरारू बनाया बाटी। तुहे हम यस मार मार देबै ना कि मुँह तकबो आपन त पहचान नाई पइबो। बस सोचित बाटे कि मरद हो हमारे आदमी हो, तुहे मारब त दुनिया जवरवा वाले काव कहिहैं। यही के नाते हम कुल बाबूजी पे छोड़े बाटे। हे मोटकी पतोहिया, ते परेशान ना हुआ, यह सारे के सुधारे के जिम्मेदारी हमार बाटे। मोटकी पतोहिया, यका ऐसन मेर सुधारब, ऐसन मेर सुधारब कि कब्बो बिगड़ी नाई। और नईकी के बात जहाँ तक रहा ना, अब की हम आई गए बाटेन घरे, अब की आवे, आवे, अब की हरामजादो हमरे घर में डारे कदमिया, आपन गोड़वा डारे, तो देखा मार के उनके ना टंगरी तूरन, तो हमहू मुनि राम नाई। अरे अम्मा बचाई ले, हम्मे बचाई ले। अरे हमारे लाल, हमार पीले, हमार नीले, हम तुहे कैसे बचाई बच्चा, कैसे बचाई? हे दहिजरा क पूत, हम तोका काहे बचाई रे? मने तही बता, हम तोका काहे बचाई? तोसे हमार कवन फायदा होई कवन? तोका बचइबा करी, मौत के मुंह में उंगरिया डार दी। बस तोर बाप हम्मे मारे, हम सुलुंठी जाई, सुलुंठी, तोहरे राज करव यहीं जी के। हे अम्मा, बनवारी भैया से बतुआ से बढ़िया बाटे, खाना खाओ खाना, मजा आई जाई अम्मा, मजा आई जाई, इतना बढ़िया खाना भौजी बनाए बाटी। सही कहत है रे चंपवा, अगर तोरा भैवा के बचावे जाब, त तोर बपवा हम्मे मुआई दी मुआई, जिंदा नाई छोड़ी। यसे बढ़िया बाटे, आपन करो पेट पूजा, बाद में करे काम दूजा। है नाही तौ। वाह, वाह अम्मा वाह, तोहरे घतन खुदगर्ज महतारी दुनियावा में सबके दिया भगवान सबके, ताकि सबके पता चले कि जैसे बाटी बनवारी के महतारी वैसे दुनिया में केहू के महतारी ना हुए। चुप रह दहिजरा क पूत, चुप। एतना नीक खाना छोड़ के तोसे बहस करब बहस। जा ही अपने बापे से लड़, ही अपने बापे से झगड़। है नाही तौ। जा बुढ़ऊ जाओ, जा तू करा जौन करे के हुए। सही कहा बाटे, मोटकी पतोहिया सहिया कहा थी, तू पलटू बाटी हरामजादा पलटू।